हेलो दोस्तों, हमारे छोटे ब्लॉग में आप सबका स्वागत है। आज हम सब फिर से आ चुके हैं। आज कल तीन जनी रहे हैं, आज चार जनी अही। आप सब देख सकत हैं भैया। लेकिन चौपट ना, पाँच जनी अही। आज चार पाँच जनी अही। वीडियो नहीं के बना, सबके भेज दे, एकरा डाल दे। आप सब देख सकत हैं भैया। पूजा बना ले। ई डलबे तो ना करे। नहीं, कहीं भेज आए ही भैया, आज हम मतलब कौन जगह आए ही आपको सब? बसवरिया। बसवरिया। भैया, यहाँ अमरा है, जेका जेका अमरा का अचार खाए को है और का हमला तो मुरब्बा खाए को है, बतावत जाए, खूब फरा है। दिखा दे पूजा। अबे नान नान है। दिखा जा बगीवा। रुको, दिखावा दे भैया, कितना बड़ा बगिया है। खूब अमरा है भैया, जेका जेका खाए को है, जरूर आइए, बताइए कमेंट में। यहाँ सुआ तक का बगिया है। अचार बहुत मस्त बनत है। और का भैया, केका केका बनारस उनारस में जानता बहुत महंग बिचात, हम तो बनारस भैया बहुत दाई गए ही। केका केका पसंद है भैया, कमेंट बॉक्स में जरूर बताओ आप सब। हम कहे छोट के खिया जे फिर ब्लॉग बना ली। का अमृत बोलत है। केका? कहीं, यही अमरा के भैया शहर में अमृत बोलत है, अमृत। अच्छा। कहीं अमृत है, अमृत। अमृत। हाँ, अमृत बोलते हैं। चल दे भैया, अब हम वीडियो शूट करें। दीदी बना ले, डाल दे। तो भैया हो, हम सब देखा कजनी आई, एक, दुई, तीन, चार, डांस करा। छः, सात, डांस करा। नौ, 10। डांस भैया करा। 10 जनी है। डांस करा। के ना बता, के है? भैया जो है, होगा। आप सब देखा भैया, वीडियो हम बनाए हैं, मनई आवत है ये सब। आ जा तुम सभी वीडियो में। आ गया ना? हाँ, ठीक है। देखना है का? मनई ना देखे है ना भैया, आप सब देख सकत हैं। तीन जनवा खड़ा होइके देखत हैं, कहाँ बाटेन? दिखा तो ना हमका। देख ले भैया, तीन जनवा हुआँ जूम करके दिखाओ, ना दिखाओ, लेकिन खड़ा हाँ देखत हैं आप सब। और भैया, इन दो ठो कुकुरो आई गया हाँ, आप सब देखत हैं, वाह, दो ठो कुकुरो आई गया हाँ, हमका सबका देख है। तू वीडियो बनाया, कुकुर, कौनो कुकुर से कम यहाँ? कुकुर। नहीं, कौनो कुकुर से कम नहीं। कौनो कुकुर से कम यहाँ? नाचत जा, गावत जा, नाचा गावा, वीडियो शूट नहीं होता भैया, है। हाथ जोड़ के भैया, सबसे निवेदन है भैया, हमारे सबके वीडियो शेयर कर दिए, आगे बढ़ा दिए भैया, अच्छा अच्छा कमेंट करिए भैया, गलत कमेंट जिन करत जाया, काहे सबसे मेहरारू जानती है भैया। आदमी भैया जान लो बहुत गरियाई हम सब जात ही, कहत यहाँ मतलब केहू मनई बोलत है उल्टा केहू सीधा, का गगरी कुचरी में ढकना है, मनई के मुँह में ढकना नहीं है भैया। कि आदमी नहीं है अपने मन के भाई, यहाँ वीडियो बनावत यहाँ घूम घूम, जहाँ मन कहता तहाँ आवा जात यहाँ। तो भैया, ये सोशल मीडिया पे भैया काम करे के है, तो एमा शर्म उरम नहीं करे के है भैया। भैया, जहाँ गलती होए, तनी माफ कर दिए, छोटी बहन समझ के भैया, बे बोल ओल नहीं पाई। तो भैया हो, जब सोशल मीडिया पे काम करे के है, तो भैया काम करे के है। कई दिन ले बैठी रहबे, दुख तो है ही है भैया, लेकिन जौन है भैया, जितना हो सके भैया, उतना शेयर करिए, वीडियो आगे बढ़ाइए भैया, हमारे सबके। बस। दीदी बोल दे, दीदी बोल दे, दीदी बोल दे, दीदी बोल दे। का दीदी बोले भैया, अरे खूब सपोर्ट करे, खूब आगे बढ़ाया जी, हम सब खूब पैसा कमाई, अब प्यार दुलार खूब दे हाँ भैया। अरे भैया बहुत बीमार रहत ही। उन्हों बोला, उन्हों बोले। इनके भैया बीमारी है, इनका जौन है अच्छा से सपोर्ट करा जी, अपन दवाई करा ले। भैया, हम दवाई एक का बिटिया है भैया। ऐसे नवा नवा ब्लॉग हम सब लावत रहब भैया। कबो गाना वाला ब्लॉग I जाए, कबो ऐसे ब्लॉग I जाए, कबो ऐसे सब आई जाए। दू गदेला रोवत हैं। आप सब क्या मारी सी? तो का यार, मैं तो बहुत मार